हाय रे मोरी मइया, अरे ललका बहिनी, देखत हियो, केतना अनार फरा बा दादा, एतना सुन्नर सुन्नर। हम तो अइसन अनार बहिनी कहूँ देखे नाई दादा। देख के तो मुँह में पानी आइ के, इहै मना कहत है कि जाइ के कुल तोरि लेई अनरवा और लइके चली घरे खाई आराम से और देही बनाइ ली बढ़िया से। देखत हियो बहिनी, असैतिया हम बहुत दुबराए जाइत है। हाँ बड़की जीजी, तू तो ठीकै कहत हियो। हाँ, असैतिया दुबराए तो गई है, तनी भर झटक गई है, अब खाए पिए तनी ध्यान दियो। लेकिन बड़की जीजी, अनरवा तो सही में बड़ा नीक बाय, अब कैसे लेकिन तोरा जाई? बड़ा ऊंचे ऊंचे बा, पहुँचो नाई मिली, कलुआ होत तो तोर दियत। अरे बहिनी, तू यका कत्ती काहे चिंता करे हो? कलुआ का अब्बे फोन कइके गोहराई लेबे हम। अरे मेघवा कूदे कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गए राम। अरे मेघवा कूदे कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गए राम। अरे घर सिवनवा होई गए ना, घर सिवनवा होई गए ना। मेघवा कूदे कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गए राम। अरे मेघवा कूदे कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गए राम। अरे लोई बहि के तैरन लागे, तौली बहे अंगनवा। अरे लोई बहि के तैरन लागे, और तौली बहे अंगनवा। और ना जाने कहाँ पीढ़ा बहि गए, ना जाने कहाँ बेलनवा, भौरी काटे मोर सजनवा, घर सिवनवा होई गए नाय। मेघवा कूदे कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गए नाय। अरे घर सिवनवा होई गए नाय, घर सिवनवा होई गए नाय। अरे मेघवा कूदे कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गए नाय। मेघवा कूदे कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गए नाय। देखियो, देखियो, कलुआ के नाव लिही ओकर तो तुरंते उ प्रगट होई गए। अरे ओका तू यस्ते से ना जानो ललका, उ तो कोने कोने यहर वहर फिरिंगी अस घूमते रहाला। अब आइ के बा, आवत बा, अब्बे वही से कहि के तुरवाइत बाटी। सही कहो मोर बड़की जिज्जी, अब कैसे जानाला कि हमरे कहाँ जाइत बाटी, अब तुरंते आइ जाला खरवरिये जहाँ जाई तहाँ। एकरे गाना से तो ई गाना से अपने फेमस होइ गए बा, जहाँ जात है तहाँ गनवे गावे लागत है। जे ना जाने तेहू जान जाए कि हाँ कल्लू आवत बाटे। अरे या कल्लू, कल्लू, अरे या कल्लू भैया हे आओ। का हुए बड़की अम्मा, का गोहराए है? अरे कल्लू, अरे अनार देखत ह, बड़ा नीक नीक, बड़ा सुन्नर सुन्नर बाय, और दुइ चार ठो बाबू यही पर से तूर देत्यो त ठीक रहा। हमहू ललका लिहे जाए थोरे थोर, और लइ जाए तोहरे अम्मो के दे दी थोरे का। अरे बड़की अम्मा, तब एमे कवन बात बा? हम तूर दीत बाटी, लेकिन हम 10 रुपया दे दिहु। हमरे बहुत भूख लाग बा, और जाब कुछ बजरिया में से समोसा चाउमीन वाउमीन खाई लेबै। दहिजरो के पूत करे ठऊ, अनार तूरे कत्ती हो, देखो 10 रुपया एन्हे चाही। मैं 10 रुपया वही परसोइया लिहे रहे, आज फिर तोका 10 रुपया चाही। बड़की अम्मा, हम्मे जनते हू, हमरे पेटवे ले धन बाय, जहाँ मिलत है वहीं हम खाए कत्ती दौरित हई। अब 10 रुपया बड़के बप्पा दिहे रहीन, अब 10 रुपया तुहू दे देबू तो जाए के बजरिया में से चाउमीन वाउमीन, चाट वाट खाई लेबै। भूख तो हमरे लाग रहा था हरदम, जनते हू। अरे बड़की जिज्जी, 10 रुपया दे दियो और तूर दे लइके चलाओ। चोरी करे आए हो कि आपन पेड़ हुआ कि कहि देबू तूर लियो, तूर लियो। आ ठीक कहत हो ललका तू, कहि दी तूर दिए, जल्दी लइके भागो यहाँ से, नाई जौने पेड़वा अड़वा हुए और कहूँ आई गए तो यक्को करम छोड़ी नाई। बड़की अम्मा का खुसुर फुसुर लगाए हो दोनों जनी, जल्दी बताओ, तूरे को तो तूरे, तूरी नाई तो हम जाई अपने फुलगेना से मिले। ए दहिजरो के पूत करे ठऊ, कहूँ जान गइन फुलगेनमा के माई दादा ना, तो तोहे घर ही में तुहे कूट डरिहैं। हाँ, कूटी डरिहैं तुहे, जान लियो। बहुत फुलगेनमा के पीछे दौड़त हौ तू। मरिहैं वही घर ही तोहार कचूमर बनाई दीहैं। बड़की अम्मा, तू समझते नाहीं हो बात। आज तक कल्लू के केउ मार दे, अइसन केउ पैदा नाहीं भय बाय। तुहे जनते हई, तू कम कलाकार नाई हो। बड़की अम्मा, एक बात बताई, सुखे ना, सुखे कहिन हमसे कि तहार दाल हमरे घरे नाई गली। अरे उनके ऐसन हम दाल गलायन, ऐसन दाल गलायन कि घर ही पीट गइन। बड़की अम्मा, मजा आए गए। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा। अरे त करियवा बहुत ऐसन है रे, सबके घरे आगी लगाई देत है तै। तै कम नाई है, जतने छोट है तै ना वतने खोट है। अब टाइम ना गवाओ, जल्दी तूर अनरवा लइके हम जाई। अरे रहई दो कल्लू, अब उतरि आओ, उतरि आओ, अब बहुत होई गए। ये तो एक एक झउआ होई गए, अब उतरि आओ जल्दी से और लाओ लइके चली अब भाग के घरे। अरे बाप रे, अरे दादा बचाओ, बड़की अम्मा हम तो गिरेन, अरे दादा हो, बचाओ, बचाओ, नाहीं मरि गएन अब तो हम लटंगे दादा, गिरेन। अरे बचाओ बड़की अम्मा बचाओ, गिरेन, हमार मुड़वा फूटि जाई दादा, अब तो हम बचब नाई, तोहरे लोग के अनारे चक्कर में हम मर जाबे, बचब नाई, हमार अम्मा जान पाए तब हमार खाल निकाल लेई दादा, तोहरे लोग के अनारे चक्कर में हमार माथा फूटि जाई। अरे बड़की अम्मा बचाओ, बचाओ। अरे बाप हो, गिरेन, करिहइयाँ टूटि गए दादा, मुड़वा फूटि गए। अरे दादा हो, अब हमार का होई? हॉस्पिटल लेके चलो दादा, नाहीं हम मर जाब, बचब नाई। हाय रे बहिनी, कलुआ गिर परा, लइके चलो बहिनी भाग के, नाई तो दखिनहिया जान पाए तो यक्को करम नाई छोड़ी। हाँ मोर बड़की जिज्जी, चलो जल्दी कलुआ के उठा के लइके भाग के चलो दादा हॉस्पिटल लइके चलो। नाहीं कहूँ दखिनहा जिज्जी जान पाई, तब जियब हराम कइ दीहैं। कहिहैं हमरे बेटवा से अनार तुराई चढ़ के हो गिर के हमार मूड़, हमरे बेटवा के फूट गए दादा। अरे यक्को करम छोड़ी नाई बड़की जिज्जी, चलो जल्दी लइके चलो। अरे केहू हॉस्पिटलवा पहुँचाए दे दादा, अब तो हम फूल गए, नाई मिल पाई, मतवा फूट गए दादा, अब नाई बचब, मर जाब।